आओ भाई बा, जय राम। जय राम भैया, के हा भैया? न चीन न पहचान, बड़ी बीबी सलाम। आए तोहरे अरिये बगलिया के, अब तू न पहचानबा त का करी? जब से एक बोरी खाद लइके निकरा है, तब से भैया जय राम, भैया जय राम। भैया यार, काहे गुस्सात आई, हमहू पुछैया बाटे तू से। अरे कैसे बा जमाना बा, कैसे सरकार बा, मिलत नाही यूरिया, दिमाग के खराब बा। कारपोरेट वाले सारे दूरी से भगावत हैं, दुकानदार 500 रुपया बोरी बतावत हैं। अरे 500 रुपया बोरी बतावत हैं हो। आओ, गौनइयो के उबा जाए लेके उबा खाद लावे का है? अरे यार, रोज तो लाइन लगाई तो का करी, नहीं देते सारे, भगा देते दूर से लात मार के, का करी? बुढ़ऊ मारे यहाँ हमारा दिमाग चाट के बहा दे यहाँ। तो हम का करी बतावा? सुबेरे जाए संझा तक होइ जात लाइन लगाए, मिलत है खाद, नहीं मिलत, तू देखत है। अच्छा, हम कुछ ना जाए, जा खाद लेके आवा बस। मारे यहाँ पगलवा दे, यहाँ दिमाग खा के बहा दे यहाँ। बुढ़ऊ कह दे कि अपने जौन है ससुरारी से मंगाए लें खाद। ससुरारी से कहाँ है खाद? हमका ना पता, फिर लाइन चले उन्हों लगवावे साथे। हम जाए तोरे ससुरारी लेता ही क्या? तू यार फर्जी बोलत है। हम कुछ ना जाए, हम जाते ही खाद लेके आवे का है। चला ठीक है, जा, हम जाती लाइन लगावे, मिले ठीक है, ना मिले चलाओ लौट के घरे। जा देखा। ठीक है, जा। अरे हमसे भरावै गगरिया, हमरी नाजुक कमरिया, नाजुक कमरिया, बलमा नाजुक हाँ, चंदन भैया, कमरिया। नमस्कार। भैया, भैया, का हाल है? बढ़िया आई, कहा तही? हाँ। भौजी भले यहाँ है? भले यहाँ। कहाँ है? इस समय दिखात ना है ना। इस समय यहाँ नहीं है रे यार, मजा करती हैं। तब तू गौनइये गावता, एक काम रहा तुसी। बतावा। यार, हमें 10 किलो खाद चाहत रहा यार। भैया देखा, पैसा चाहे जितना ले ले हमसे, लेकिन खाद के नाम ना ले। दाई दा गुरु जानता है, हमार धान पीला हो जाता है, आज 10 दिन हो गए लाइन लगावत। अब बाबू रोज गाड़ी में डंडा डारे रहत हैं, सुबेरे संझा तक। देखा भाई, हम तो कहा था कि अगर पैसा चाहत हुए तो ले लिया, लेकिन खाद ना दे यार पाऊ। पैसा ना चाहिए यार, हमका 10 किलो खाद चाहिए बस। ना ही, हम आधा किलो ना दे पाउब यार। यार रखे यार, दे दे यार, हमारा धनवा बेकार हो जाता भैया। ना ही यार, मिलती नहीं खदिया, सोना का भाव है यार, तुका पता है इनका। अरे कल लाउब दे दे महाराज तू का खदिया। ना ही, हम दे ना पाउब भैया, आधा देबे किलो। ना? ना ही। सोच ले एकदम। हाँ, सोच ले यार। काम ना लागे हमसे। अरे जब लागे देखा जाए, अब तो नहीं काम कौनो। अरे यार, दे देते भाई। ना ही, ना देबे। चरौरी ना करवावा इतना। यार, के कहा था चरौरी करावे, बतावा? यार, 10 किलो के बाद क्या लाउब तो दे देब खदिया तू का। अरे, हम तोका दुगो दाना ना दिए। कहो, तोहरे मुँह ते दिया बरा है? तब? देबे ना के मतलब? ना ही। यार, अबहिन जात ही लइके आउब खाद, तोका दिखाई थे लाइके। जा। देखा? जा, देख ले। यार, लइके आउब। कुछ न पाउबे तू, जा। बतावा, ससुर खाद रखे हैं, समझ ला जौन है, सोना रखे हैं वह। अरे सगरवा। हाँ बाबू। खदिया। खाद ना मिली। काहे का? सुबेरे से तो गाड़ी में डंडा डाल देते हैं। और जौन है 10 दिन से लाइन लगाई, कहाँ खाद मिली? 10 दिन से लाइन लगाए तो तोका खाद नहीं मिले। जौन दुनिया का मनई लाई लाई बोरी लाद लाद जात है, वो कहाँ से लाई जात है? का फैक्ट्री लगाए हैं का? बाबू हो, हाँ। बड़वार आदमी 10-10 बोरी ठेका पहले दे देते हैं पैसा। हाँ। तो हमका तोहका गिनती नहीं, लात मार के भगाए देते हैं। हाँ। हमार कौन गलती है? ऐसा नहीं ना, जौन साइकिलिया पर बोरिया लाद के एक एक लेके जाता है। बाबू जब लात मार के भगा देते तो हमार कौन गलती है, ना देते खाद। लात मार के भैया जी, उनका ससुर का राज चलता है ना। बतावा, 10 दिन से हम रोज लगातार सवेरे 4 बजे उठा देते हैं। अबे निमरुआ ससुर एक बोरिया खाद लेके आवा हा, तोका दिखाई नहीं पड़त, आ तोका खादी नहीं मिलत, दुनिया का खाद चल मिलत, ये 10 दिन से हम जात ही लगातार, हमारा 10 किलो वेट कम हो गया। 10 किलो वेट कम हो गया है इनके। तो काम न काज के, दुश्मन अनाज के, एक पैसा काम नहीं। हम नहीं जाए, चाहे जहाँ से होए खाद लेके आवा जाए के, वो धान पियराता हम डारा। हम जाबे वो बना बाबू कतो। हम ना जाबे तो बहिने हम तोका लठियाव शुरू कर दिए। हम कुछ ना जाने। ए कालिकवा! खाद लेके आओ। कालिकवा! कहाँ गए बे? हियाँ आओ। अब ये कहाँ है? जौन फटाका पैंट रखा है कमरा मा, ओमा पैसा है, लेके चलावा। अच्छा, ये बतावा, पैंटवा फाट है, पैंचवा कहाँ रखे है? पागल है का बे? पैंटवा फाट है, जेभिया थोड़ी फाट गया है। जा लेके आवा जल्दी से। आज चाहे 300 रुपया खाद मिले, चाहे 500 मिले, चाहे 1000 के मिले, चाहे 50,000 मिले, आज खाद नहीं गलो। हम नहीं जानित, हमका खाद चाही, धान हमार पियराई जाता है, धान में खाद डारे का, खाद लेके आवत है। आज चाहे जितना महंगा मिले, आज खाद हम लेके लौटब बाबू, बता देते हैं। चाहे जहाँ से लेके आवा, हमका ऐसे मतलब नहीं ना, खाद आवे के चाही। हाँ, ले। जात ही लेके आवत ही। हाँ, जा, ठीक है, जा लेके आवा, जा खाद लेके ना आवा, कुछ करे के ना धरे का। चला जू बिया यहाँ कम से कम मिल तो गए एक बोरी खाद। चलिए अब डार दी, बड़ी गर्मी है। आओ भाई बा, जय राम। जय राम भैया, के हा भैया? न चीन्ह न पहचान, बड़ी बीबी सलाम। आए तोहरे अरिये बगलिया के, अब तू न पहचानबा त का करी? जब से एक बोरी खाद लइके निकरा है, तब से भैया जय राम, भैया जय राम। भैया यार, काहे गुस्सात आई, हमहू पुछइया बाटे तू से। यार, ई बतावा। बतावा। कहाँ पाया एका? हमरे आजा का मुंदे रहेन, उहे खोद के लइके आवत ही। तू यार फिर गुस्सा आई गया यार, मतलब बता दे कहाँ पाया, हमहू के लिए कहा है। अरे यार, दुकान ना देखे यहाँ। मैं मिलती ना है ना, लात मार के बइहा देता है। वैसे तो सहूरे होए। वही पूछत है कहाँ पाया है? यार, तुका काय दाम बताई, हमरे आजा मुंदे रहेन, उहे खोद के लइके आवत ही, सोना आटई। ये तो बड़ी समस्या हो गया, जहाँ 300 खाद मिलत रही, वहाँ 500 रुपया लिख खाद देत हैं। यार, हम तोका चीन्हत है ना, तू अपन काम करा यार। चला, हमका कुछ अलगे दिमाग लगाओ। यार, बहुत परेशान होइ गया, जब से खाद लादे ही केउ न केउ पूछत है। अरे यार, ई चोर लागत है का? यार, ई तो कतौ मिलतू नहीं ना यार, खादू। फोन करी त बताई यार। हेलो, कालिका? हाँ, या बगिया वाला खड़ा ही यार, एक ठे चोर हमका परेशान करता है। हाँ, हाँ, लइके अउते यही है। एक काम करा, चंदनवा के लइ ला यार, लाठी चलावे में बहुत तेज है। और जल्दी आवा, पेड़ के लगे खड़ा ही, जल्दी आवा। हाँ, नहीं जो रहे हो चली जाए, जल्दी आवा। हे भैया, हे भैया, हाँ। आ, जल्दी, जल्दी चला। कहाँ हो? जल्दी चल बा, हमरे भैया कुछ चोर लागा है। बक। हाँ, जल्दी चला, लठिया ला ला, जल्दी चला। कहाँ लगा है? ए, जल्दी आओ, लाठी ले ला, लाठी, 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 लाठी। चल, जल्दी, जल्दी चल। ए, कहाँ का हो चोरवा, कहाँ का? आ गया भैया, वाह भाई। चल, चल, चल। भाग, चल। रुक, रुक, साले, रुक। भाग, भाग, आओ, आओ, आओ। आओ, आओ। अरे यार, भले आइ गया भैया। का भा? अरे यार, इहे अरे पिछुआए रहे ना आदमी सैकड़ों। हाँ? और का? तू यार खादी बिना हमका बुलाए रहा हो? यार बहिन, खाद न बरे बुलाए हो तो अउबो न करते तू। जा यार, बेफालतू दिन दूरी दौड़ाए दे, हम तो कहे सोना चांदी लेहे यहाँ चोर लगा है। सोना चांदी से बढ़ के यहाँ भैया ही। बाबू ही बड़ी आज 10 दिन से तो हमका मारे यहाँ पगलवाए देहे यहाँ। और जल्दी चला, बाबू चिल्लात हैं सुबह से कहाँ है। चला बे यार, भले आइ गया भैया, बहुत बहुत धन्यवाद तो है। जा यार, मारे हंफवा जा एकदम। अरे यार, एकरे बरे ना बोलाई तो अउबो न करते ना। चला ठीक है, कहा था ही? हाँ, कहा। आधी बोरी खदिया मऊ दे देते यार। यार, देखा था 10 दिन से लाइन लगाए ही, बिना खाए पिए हुई परा रही थे यार, खाद ओद न दे पाऊ भाई। अरे दे दे यार। नाही यार, खाद न दे पाऊ। चला 10 किलो दे दिया। यार, थोड़न कहिए, हमरे डावे भरे खाइए यार, 10 बीघा खेत आ जानता तब हो। अरे दे देवे तो कम होता होत रहे यार। या गुरु खाद ओद दे न पाऊ भैया। यार दे दे यार। यार तुहूँ से मांगत रहे वही दिन कहे नाही, पैसा ले लिया। चला ठीक है, गलती होई है, चला दे दे, आप ला पाए यहाँ तो। नाही गुरु दे न पाऊ। काहे का? नाही। का हमार सोहरावत है यार? का हो, ई बतावा, कुछ खाए की आवत है? ब्रेड पकौड़ा खाए रहे यार, भूख लाग रही, का करी, बाबू पैसा दे रहे हैं। ब्रेड पकौड़ा नहीं खाते, हमें चाट और टिकिया खाए है। चाट टिकिया नहीं बताऊ, ब्रेड पकौड़ा खाए ही, पूरी ब्रेड फूली है वो। बाबू हमरो पैसा दे रहे हैं, हमार हिस्सो खाए ला तो। का करी, भूख लाग रही, 10 दिन हो गया। चला चली यार, मारे परेशान कर दे। तोहरा दिमाग नहीं काम करत, बेफालतू दौड़ा। काम करता है। जान दे, सारे खाद लाओ जाके ना कुछ। हम ना जाए, हम जाते बता दे बाबू। हाँ, जा बता दे, हाँ। चला। चला यार। खदिया ला दे। खदिया लाया भैया? हाँ। अरे, बहुत बड़ा काम कर दिया यार। अरे, हे कलिकवा, लाओ तनी भैया के तनी आरती उतरवा दी यार। अरे यार, कौन बहुत बड़ा काम कर गया बताई, जो ना आरती उतरबे हमार बाबू। अरे, तू इतना मेहनत कर रहा यार, 10 दिन बाद तू खाद पाए है, आज लेके आए है, बहुत महान काम करे है। हालत डाउन हो गया 10 दिन से हमार, देखा था। यही बरे तो कहा था यार, बहुत ही काम करे है तू। आधी उमर खतम होइ गई खादी के चक्कर में तोहरी। मतलब आधी उमर खाद खतम होइ गई, एक बोरी खादी में है, आधी उमर जौन बची है, एक बोरी अगर पठाई दे तो खतम। 4 बजे गाड़ी में डंडा करे रहता, जा उठा खाद लइके आवा, आज मिल गया है, कल लइ जा अपन धाने में डारा है का। धाने में डारी, हम ही बुढ़ाई जाओ चली सीटी हो। तो का हम डरबे का? अरे हम थक गा ही। हट्टा कट्टा उल्लू पट्ठा बना हा। लइ जाए के डायरेक्ट चाही तोका? हम थक गए, हम जाए वो ना पाऊ अच्छा अभी। ठीक है, ओका लइ चल, हमरे मुलानवा के धइ दे। एका लइ चलते भुसौला ला धइ दे। भुसौला ला ससुर केहू चोरा लइ जाए, मुलानवा के हमरे धइ दे भाई। बाबू तू चोरे से बात करे ना, हाँ। तबहिन एक चोर मिला रहा हमका रास्ता में। और जानता है, हम बुलाए हैं, चंदनो को बुलाए, कालिको को बुलाए, लाठी लेके गए हैं। हाँ, तो हजारों रुपये के खाद यहाँ कतौ मिलत नहीं है, चोर तो लागिन जाइए। जब से एका हम लइके आवत ही, तब से सैकड़ों आदमी पूछे, "भैया, कहाँ मिली, कैसे मिली?" यही बरे तो कहा था, हमरे के मुड़नवा के लगा धाय दे। जौन तकिया लगावत है रोज। अरे, तकिया ससुर लगाई तो का हम मुड़वा पर धरबे हमरे? वही मुड़नवा के लगा, वही हमरे खटिया के लगा धाय दे। चला ठीक है, धाई देते ही। हाँ, एकर रखावत रहा। ले, तू लेके जा, हम आवत ही। कहाँ से आवत आ? अरे, आवत ही हम, तू लेके जा। जाए घरा ससुर मुड़नवा ला भाई, अब गया। बकतही करता है बिना मतलब के। लइ जा बाबू, धरते नहीं यार। फिर अबहिने दिन तो का उठा, लेके चल। अच्छा, लइ जाते हैं, चला। हेलो, हाँ सढ़ुआइन, और बतावा का हाल है? अरे हमरो हाल चाल सब ठीक ही है। हम कहिन बड़ी मया लाग है सढ़ुआइन के, आज थोड़ा हाल चाल लइ ली। हमारे सढ़ुआइन यहाँ कबो यादे ना करते हमका। नाही, मया तो हमहू बहुत, लेकिन का करी, मजबूर रही ना। और बताओ, कहाँ है हमरे साढ़ू? नहीं, भेज देती है, जौन तू कहे रहू, तोहार हर बात ही लिए मानी रे, तुम्हारे सढ़ुआइन हो, तोका मयाई थे बहुत हम। तू जौन कहे रहू, खदिया मंगाए ले ना, खदिया मंगाए रही। हाँ। अच्छा, हमको सिखा रहा है। नाहीं, का बताई यार, जाके 10 दिन से लाइन लगाई यही, तो आज जाके तो खाद पाए। सुबेरे जाके बैठा है। या देखा, हमरे उन्हें फोन आवत है, तोरे दीदी के फोन करती हैं। का हो? खदिया के का बांटत हा पूरे गांव भरे में? हाँ भैया। खदिया के का बांटत हा? भौजी के दीदी है, का सढ़ुआइन ही। मतलब हम चूतिया है, 10 दिन से लाइन लगाए रहे, तू खाद बांटत हा पूरे गांव का? अरे, तोहार सढ़ुआइन ही, आवत है, तोहार सार आवत है, खाद ले जाएंगे। केहू के जरूरत नहीं ना खाद ओद दे के, बता देत ही। आज सढ़ुआइन देता है, बिहान गांव वाले के बांट दिया, एक बोरी मिली है, हाँ, वही में। हाँ, सढ़ुआइन, का बताई सढ़ुआइन, देखत तो हम तो कम मयाऊ न पाऊ बेस्तरा। हाँ, दीदी फोन करती हैं तोरे बार बार, का जवाब दी उनका अब? हो रख। जा खेते में बाबू के साथे खाद छिटवाए ला, जा। खाद ना देहा कहू का।